तै भैया बाबू लोगन, 9 दिन तो ऐसे बीत गए जैसे कि पता ही नहीं लाग, भजन कीर्तन करत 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 करत। जय गवा है दशहरा। अन्य हमारे जीव गई है, तोर सब तो भैया बाबू लोगन जीव गई कि नाही, कमेंट करके जरूर बताया। भैया बाबू लोगन, अतने दिन बाद बढ़िया मंगा लिया है चाउमीन चार पलिया। ये जा भाई, एक चटकारा ले ले खाब। जल्दी जल्दी चाउमीनिया खा ले, ओके बाद ये बर्तनवा परा है, बर्तनवा मांज डारी, ओके बाद मेला है भैया बाबू लोगन, आज दशहरा का मेला। लोगन का भैया बाबू लोगन दशहरा का बहुत बहुत शुभकामनाएं। नहीं, कहाँ चली गई हमार ललकिया, देखने हवा छोटकी मझिलकिया। वो दोनों जनी थोड़ा थोड़ा खा लेती चाउमीनिया तो। रहा कि पानी दे जाए हमका, तबहिन पानी नहीं दी छोटकिया। ये जल्दी जल्दी पहले चाउमीनिया निपटाई, नहीं तो ठंडाई जाई। हाँ, पेटवा तो हमार भर गवा फुल्लम फुल। नाई खाई पाई है भैया बाबू लोगन, चाउमीनिया धई दे, आ यहाँ भाई गिदारा भाई खा लिया है। गरवन का खवाई दिया भाई। भैया बाबू लोगन, हम बर्तनवा धोई ले, और ओके बाद फिर करी बतिया आप लोगन। तो भैया बाबू लोगन, आज आहे दशहरा का मेला, तो कहाँ हमार बुढ़िया हमका जाइन दे। नंदरानी होरी आवत होती, तो बुढ़िया एक बार के ताई जवई के सोचतई। ये बड़की दीदी पानी। के कौन माछी छींक मारी भैया बाबू लोगन? का होई गवा रे छोटकिया, काहे गुस्सानी है? गुस्साई न तो का करी बड़कई जीजी, बुढ़ंचा से कही नहीं सकती हम कि हम ओका मेला देखे जाए का है। छोटकिया, तनी सी बात की ताई तो गुस्सा हुआ तही। तो तोहार सही नहीं है, और बुढ़िया कहाँ जाए दे? जब हर साल नंदरानी होरी आवत रही, चंपा चमेली होरी, तो जाए मिलत रहा बढ़िया मेला सेला देखे के ताई। अब की तो मुश्किल नहीं लागत है। बुढ़िया से लड़ाई तो हमका नहीं हिम्मत परत, हम तो पकाए गए बुढ़िया से लड़ लड़त। हमार बड़कई जीजी, गाँव के सब मेहरिया, लड़का बच्चा, जन बुढ़वन सब जात है मेला। लड़का बच्चा ऐसा नहीं ना पूरे गाँव एरिया में कि जे मेला नहीं जात होए। से टकलवा बिटवा और हमका जो पकाए हैं कलवा हो रे। का चाही वो बम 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 करे वाला वो बजावा। बड़कई जीजी, बुढ़ंचो के जान नहीं परत है कि साल के 12 मास यही घर में बंद रही थी, एक दिन की ताई मेला नहीं जा सकी थे। पहले तो बुढ़िया का के समझाए दिए, के समझाए दिए बूढ़ा का। तेरे से बैठ के लील रही खटिया पे ऊँटिया से। मेला जाए के ताई टस से मस नाई होती हैं। सही तो कहत यहाँ रे छोटकिया, तू दुआरे बैठी हैं सासू अम्मा का, उनका नहीं दिखाता है कि सबई मेला जाता है, हम पंचन का जाए के चाही। सदा आगवा पेल लिहिन, ना दया आगवा खोस लिहिन। मेला जाए के ताई इनके कौनो सांसई नहीं लेती हैं। फिर का बताई ले छोटकिया, अगर चमेली चंपा होती तो फिर अब जाए के जरूर मिलता है मेलावा। हमार बड़कई जीजी, तुहू का बर्तन सर्तन लिए बैठी है? चलो, दशहरा के मेलावा नहीं चलत है का? रह दिए बड़कई जीजी बर्तन वर्तन, संझा के आए के मांजे जाई। चलो चली जलेबी वलेबी ले आई बढ़िया, और गेदारन के ताई पू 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 वाला बाजा ले आई। एक ले आवा जाई पिज्जा, दांत है नहीं, वही हम चुबुर चुबुर करा करी। अरे ललकी, बैग वैग लेके तो चल दी से, अब बुढ़िया से पूछबो भाई है कि हम चली जाई मेला में। अब जे बुढ़ंचा से कौन पूछे का है कि मेला जाए के ताई? साल भर का मेला एक दिन लागत है, कौनो डेली डेली थोड़ी ना लागत है। अधिकार से हमका सब कहीं रगड़ा करत ही, रगड़ा करत ही, वही अधिकार से हमार बनत है कि हम बिना पूछे जा सकित है मेला। ठीक करे तो ललका जीजी, ठीक करे। अरे ना बड़कई जीजी का हिम्मत परत रही ना हमार। चलो चला जा बैग टांग के जल्दी से चला हो जाओ जा मेला। फिर जल्दी से चली बुढ़िया से पैसा वाला ले चली मेला घूमे। आई बच्ची होरी, जब तक मैं अपने आप न कह दे तब तक हम ना जाबे। अच्छा डोला बना, घर से डोला बना। अच्छा बच्ची की डरन चोर और बहुत आवा है और घर घर दिन दहाड़े घुस घुस के सब चोरावा करत ही। तो हिम्मत नहीं परत है। तो जीजी अपने घरे थोड़ी आई डराना चोरावा। चारों उद्योगपति लखपतिन के घरे आवत ही, अपने अस गरीबन किया नहीं आवत ही। ना बड़की जीजी, चला घूम आवा जाए, एक्के दिन के तो मेलवा हुआ। ठीक है रे छोटकिया, अब तो इतना कहते हैं तो चल, चल जल्दी चला जाए। हम ना काहे ताई फोन करतिया? बिटिया, यहाँ की ताई फोन करे होई कि अरे आज मेला आए, बढ़िया 10,000 रुपया तोहरे बैंक अकाउंट में भेज दिया है, तो दोनों जनी बहिनी ले लियो और गेदाहन का मेला कराए दियो आके। साले जौन है तोहरे भौजान के अगवा हम कुछ दवाई ववाई नहीं पाई थे ना, खातिर तोहरे बैंक अकाउंट में 10,000 रुपया लगाए दिया है, जौन मर्जी तौन खरीद लियो और बढ़िया मेला वेला करा दियो गेदाहन का। ले देख लिया बड़की जीजी, देख लिया बुढ़ियंचा का, बुढ़ंचा का देख लिया। लिया बड़की जीजी, बुढ़ंचा अपने बेटियन का 10,000 रुपया दिया दिन, 10,000 रुपया। खातिन, यही खातिन वही दिन जाने चंपा चमेली हमारे नंदी भतार कटिनी नहीं आई। का अपन दर्जन भर लड़का लेके फाट परत रही हर दाई। हाँ? ई पहले ना माल अपने बैंक अकाउंट में डरवाए लिहिन ना, तो का करे आई हैं? अरे दल्लाल की दखनावा, हाँ। बड़की जिज्जी, देखो बुढ़िया सामने से आँखी में धूल झोंकतिया है, पंचे ना सुनी तो का होत है? ये कई का मरी जाती हैं, घिसी जाती हैं। बुढ़ंचा, बुढ़ंचा का तो कौनो फिकर ही नाहीं ना। हाँ बच्ची, वही तो हमहू कहिन कि नंदरानी ए बारे नाहीं आई। कही दीदी, सब बुढ़िया का हुए चाल, नाहीं मेला पठावे के टाइम। अब पतोहियन का 5-5 हजार रुपया दिए के पड़ते, तो बुढ़िया गरवाए चाहे तो गरवाए। तो बड़का जीजी, आज तो मेला जाइन के रह जाई, जाइन के रह जाई मेला, चाहे कुछ होए होई जाए। रुक जा, रुक जा, अब्बे बुढ़िया और कुछ, और कुछ बक्के, अब्बे और कुछ बक्के। ए अम्मा, अरे 10,000 रुपया और पठाई देती, तो दोनों जनिन का 10-10 हजार रुपया हो जाते अम्मा। बताओ अम्मा, हमरे दोनों जनिन के तो दर्जन दर्जन भई तो लड़का हैं, 12-12, 24 तो लड़का हैं हमरे, तो 12 जने में खतम हो जाई, तो हम पंचन का का होई? आई अगली बार पठाए तो 10-10 हजार रुपया पठाए कि हो जाए सबका छकौआ। अब के तो चलो चलाए लेबे 5-5 हजार में। अच्छा देखो भैया बाबू लोगन, अब भतार कटिनियन के कब्बो जिंदगी में पूर नाई परी। अरे अम्मा का कहत हो? अरे किंचा जोर से बोला, सुनाई उनाई नाई देता है। अरे कुछ नहीं बिटिया, अब हम यह कहत हो कि अब हमार उम्र होई चली, हर साल हम बैठी थोड़ी रहबे, और कहाँ जाई कमाए, अब पैसा वैसा ज्यादा नहीं हो पावत, जितना हो पावत तो उतना दे दी थे। जब तक तू आओ तब तक तू आपन दिया करो, कौनो दिक्कत नहीं ना, बाकी बात तोहर पतोहियन को होबे करे। अच्छा ठीक है बिटिया, भाई अब के 10-10 हजार रुपया लगाए हन, अपन 5-5 हजार रुपया बांट लिहो, और दारन का कराए दिहो, अपन मेला जौन खेल खिलौना लेके हुए ले लिहो, और जलेबी सलेबी खाई खोई लिहो। खातिर हम चुपके चोराए के बैंक अकाउंट से दे दिया, कि पतोहिया ना जाने। जान गई तो अबे वो मैं ये कि हम होगा दिया मेला देखा के टाइम पैसा पैसा। ए बुढ़ंचो हे। अरे मैया रे मैया, लागत है, लागत है छोटकिया सुन ली। अरे सपना होई, सपना लागत, सपना। हेलो अम्मा, हेलो, ए अम्मा, अम्मा हो। ए बुढ़ंचो, ए बुढ़ंचो, पिछवा के निहारा तो, निहारा तो, सपना ना आए, सच्चाई में छोटकिया तोहरे पिछवा खड़ी हुआ, सच्चाई में। अरे छोटकिया तीनों जनी नानी हो रे हमारे खपड़िया पे पीछे पीछे लागे हो। अरे, अरे, बुढ़ंचा, अतना ना बनाओ, अतना ना बनाओ हमका सबका। बेटियन का मेला के यही ताई 10-10 हजार रुपया पठाई दिया है। अइया पतोहिए जौन दिन रात तोहरे लगे यहाँ रगड़ा करत ही, घिसा करत ही, उनका तू मेला देखे के ताई 5 रुपयो नहीं दिए वाली हो। तेरे से ढूंढ ये से बैठी है, खाना दिए गवा तो खोस लियो, पानी दिया गवा तो पी लियो। भर पूरा दुआरे भर की सज धज के जात है मेला देखे के ताई, तो यक्को दाई सांस नाई लिहो कि चलो मेला देखाई लाई। से लेती बुढ़ंचो, कहाँ से लेती सांस? जब पहले ना 10,000 रुपया अपने बैंक अकाउंटवा से बिटियावा के ओमा यूपीआई कर दिया, यूपीआई। के कही से, के कही से कि बिटियन का 10,000 रुपया दे दिया है? ए बुढ़ंचो, ए बुढ़ंचो, हम सबई अपने पंचन अपनी आँख कानन से सुना है, नहीं तो जौने दिन अगर आए गई ना पहाड़ के नीचे उठ के, तो वही दिन फिर बता दिया जाए तुमका। अब हम अपनी पिंकी के बप्पा के लगे फोन लगोबे, जौन कमाए कमाए हियाँ बुढ़िया का दिए तो खर्चा चलावत है, इधर दिए थे अपनी बिटियवन का, बिटियवन के खर्चा चलवावत है। सोरे बताओ बुढ़ंचो कि पैसा दिया हम मेला देखा जाए ताई कि नहीं दिया? नहीं भतार कटोहरी मेला देखा, तू के पंचर का पकड़े है। हमारे लगे 1 रुपया है ना, अपनी हम बिटियन का 1 रुपया दिया बाब है हम। तो रही वो दोनों जनी मेला करे ताई, हम कहा बच्ची अब हमारे लगे अब की बजट वजट नहीं ना, तो अपने नहीं अपने पैसे से कर लियो मेला वेला। अगर दिया है तो लाओ कोनो प्रूफ दिखाओ हमका कि हम अपनी बिटियन का पैसा दिया है। अरे भैया, प्रूफवा कहाँ से दिया जाए? प्रूफवा तो हब्बे ही नहीं ना। नहीं बुढ़िया, कौनो नहीं बुढ़ंचो, हम वीडियो रिकॉर्डिंग कर लिया रहा है तोहार अपने फोने में, और बढ़िया सेव कर लिया है ओका एचडी क्वालिटी में। अब भेजी थे कलवा के बप्पा लगे, बड़कऊ लगे और मंझिलकऊ लगे, देख लिए तोहार करामाती। का पंचन का चूतिया बनाए के अपनी बिटियन का दे दीनी 10-10 हजार रुपया बुढ़ंचो। ए मोरी मैया, लागत है छोटकिया पूरे में वीडियो रिकॉर्डिंग कर लिए सब दबाए के एचडी क्वालिटी में। भैया दीद बटौनन लगे, तो बटौना तो हमसे पूछ परी है कि अम्मा, तोका दिया रहा है धान कटाए ले पैसवा, और पैसवा के तू अपनी बिटियवन का भेज दिहो। दूसर बात कि हम दिया रहा है इनका सबका मेला करावे के ताई, तो वो पैसा उठाए के हम तो अपनी बिटियन का दे दी, तो फिर अब गुस्साबो करिए सब बटौना हमार। बुढ़ंचो, अरे रुपया रुपया देती हो कि नहीं? कि पठाई अब्बे रिकॉर्डिंग एचडी क्वालिटी में अब्बे बड़कऊ सड़कऊ लगे। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, तीनों जनी रुक जाओ, रुक जाओ, थामो पंचायत थामो। अब्बे निकाल के पैसा, हजार हजार रुपया देता है, तीनों जनी ले लियो हजार हजार रुपया, जाओ मेला के किया। कि 1000 नहीं चाहिए हमका सबका। से कम 10,000 रुपया तो अपनी बिटिया का दिहो है, तो 5-5 हजार रुपया तो हमहू पंचन का चाहिए। 5, 5, 10, 5, 15, 15,000 के मेला देखब आज हम, 15,000। अब भैया बाबू लगन लुट गए न, लुट गए न, हम तो लुट गए। अरे धरे उठाए रहन कि ए अजार बीमार परबे तो के दवाई पानी ले अउबे, और ये तो पतोहिया हमार ब्लैकमेल कइके हमका पैसा लियती है। कंचो, ई नाटक हमका सबका नाहीं देखाओ। तो पहिले सोचे का रहा सासू अम्मा, जब तू अपनी बिटियन का 10-10 हजार रुपया भेजत रही। 1000 तो अपने के दवाई का लगा दिया, 10,000 अपने बिटियन का लगा दिया, अब 15,000 इन नानी लोगन का दइ दिया। अरे छोटकिया वाह, कब कैली तो बुढ़िया के रिकॉर्डिंग, बुढ़िया के रिकॉर्डिंग है कब कैली, हम तो देखबे नाहीं पाए। अरे ले बड़का जीजी, जब बुढ़ंचा झूठ बोले जानत ही, तो का हम झूठ बोले नाहीं जानी थी? तू बोल दे बुढ़ंचा से झूठ कि हम तोहार वीडियो रिकॉर्डिंग कर लिया है, अब बड़का उड़का लगे भेज दे। तो हम सोची छोटकिया कि अरे वीडियो रिकॉर्डिंग है तो होबे नाहीं करे, कैसे दिखाओगी अब प्रूफवा? हाँ, हम झूठ बोल के बुढ़ंचा को बतावा कि हम वीडियो रिकॉर्डिंग करे हुए। ए छोटकी, तो हमका ऐसे बुढ़ंचा का ब्लैकमेल झूठ बोल के कह के पैसा लियत नहीं, कौनो हमारे दिल नहीं मानता है। बड़कई जिज्जी, कौन सा बुढ़ंचा पैसावा दिया ही ना आवत रही, ठीक ठीक बोल दिया जाता है तो। अच्छा तो नानी होरे तो कोनो रिकॉर्डिंग सिकॉर्डिंग नहीं किया, हाँ? आई मिले या पैसा, लइके तो आए रहे तोरे तीनों जने के पास 15,000 रुपया निकाल के, अब एको रुपया नहीं मिले। जाओ जैसे मेला करे कोई कह के आओ। का चूतिया बनाए के हियाँ 15,000 रुपया लेबे रही हो। अरे काटा हुआ रे। अरे दादा, जौन तरीके से हम बुढ़िया का फंसावा, वही तरीके से हम खुदे फंस गए। सासू अम्मा, अरे अब लाई नहीं आई 15,000 रुपया निकाल के, अब दे नहीं देती हूँ। मेला देख आई, जरूरी है। जा, तीनों जनी जा, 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 जाओ मेला, जा, जाओ। जौन अठन्नी चमन्नी तोहरे बैगन में होए ना, जाओ, वैसे मेला कइ के आओ, 1 रुपया एमा से नाहीं मिले। फूटी कौड़ी ना मिले तोका तो इन दुइनो जनी का। ए, हम घरे धर दिया भाई, और एका बढ़िया संभार के, अपन आवा वाला है, धान वान कटावे के, धान कटाई में लगाओ भाई का। जाओ, जाओ, जाओ नानी होरी, जाओ, जल्दी जाओ यहाँ से, जाओ, हम पैसा भी एको न दिया भाई तुमका। ए, सासू अम्मा, सासू अम्मा हो, अरे तनी मेहनत से निकाल के लेके आयो है पैसा, अरे दे देती, दे देती अम्मा, सासू अम्मा दे देती, सॉरी गलती होइगा हमसे, सासू अम्मा हमका माफ कर दियो। सासू अम्मा दे नहीं देती हो, हमरे पंचन के जेबन में और कुछ होबो नहीं करे, 100 रुपया होई तीनों जनी में मिलाई के। और अम्मा, इमा कुछ नहीं आया हमरे बैगन में ते पंचन के। अरे, इमा सीसा पाउडर, लाल क्रीम, तेल, साबुन, भाई यही सब है अम्मा। तेल है एक ठो ना, अमला के तेल ले लिया है, बकरुआ के लगावे के ताई, बस और कुछ नहीं धरे अम्मा। जा हियाँ से, जा हियाँ से, भतार कटिनिया होरी, पट्टी पढ़ावे आई रही है, पट्टी पढ़ावे। तो बोल के हमसे पैसा लियाबे रही, झूठ बोल के। का किया जाए रे छोटकिया मंझिलकिया, अब तो अपने लगे कुछ चमनी धमन्नी नाई हुए। अगर बड़कई जीजी हम नाई जानत रहन कि बुढ़ंची ठाड़ी सुनती आए हैं। से पंचो बेवकूफ बनाए वैसे वो बनाई, जैसी करनी वैसी भरनी। तो छुप के वाके बात सुने वैसे वो तोहार सुन ली, पर काम होई गवा चौपट। लगे पड़े हुई हैं 150, तो चलो चाट गोलगप्पा 10-10 के खाए आवा जाए, थोड़ा बहुत मेला खाए आवा जाए बस। हमारे बड़कई जीजी, चलो चुप्पा चोराए के गोहूँ नाई बेच लिया जाए पिछवा से, नहीं तो 200-300 300 रुपया किलो तो बिकेन जाए। ए बच्ची, हम मेला देखी चाहे नाई देखी, अब हम घर से चोरी करके गद्दारी नाई करबा। 150 हमारी बैगिन पड़े हैं, चलो एक चाट चाउमीन खवाए लाई तोका सबका, और बढ़िया हो जाए मस्त मेला। कई जीजी सोचा रहा है कि 5-5 हजार रुपया मिल जाए तो बहुत ही बढ़िया हो जाए, यह लिया वह लिया, सब कुछ ले लिया बढ़िया बढ़िया। कोनो बात नहीं, चलो चली रिक्शा उक्शा ढूंढ लिया जाए, चला जाए जल्दी से मेला, नहीं तो संझा होती है, मेला खत्म हो गए हुई। जाओ नानी होरी, का होएगा बुढ़ंचो, सब पैसा तो धय आई तू। हमरे पंचन के लगे जौन हुए 100-200 रुपया वही के जाई मेला का आई। तो लियो 500 रुपया लियो और जाओ मेला का आओ, अपन जाओ मेला का आओ और जाओ चाट चाट चाउमीन गोलगप्पा जौन तोका लिए देख हुए खिलौना सिलौना सब गदरन का दहा दियो, मेला कराई लाई। से ज्यादा हम ना दियब तोका सबका। Thank you बुढ़ंचा, thank you. 5000 मिलत रहे तो 500 सही। और जलेबी ले आए 1 किलो हम ताई खाए के ताई। बुढ़ंचा 500 रुपया बहुत ज्यादा दे दियो, जैसे कि 1 किलो जलेबी तो इनका लाई देवे तो हमारे सबके का चाट चाउमीन खावे। नहीं रे ललकिया, आव, आव, काहे के टेंशन लिया थे? थोड़ा बहुत कम ले लिया जाई, आपन सबई चाट चाउमीन खा लिया जाई। जा जल्दी नानी होरी, का हियाँ खड़ी है? जा हुए से पहले चली आयो, जाना तो कि गाँव में डरवन चोर, डरवन चोर घूमत ही। अपन सब गहना गुरिया सब बढ़िया बनाए के बढ़िया सब बचाए के जाइयो। ये चोर चपकारी आजकल ज्यादा हो गए, डरन चोरिया। ठीक, ठीक है अम्मा, ठीक सासू अम्मा, ठीक है। तो भैया बाबू लोगन, आज के वीडियो सिर्फ यहीं तक रहा। वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताइएगा। वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करिएगा, चैनल पर नए चैनल को सब्सक्राइब कर दिया भैया बाबू लोगन। भैया बाबू लोगन, रामू कार्टून चैनल के परिवार की तरफ से आप सभी का दशहरा के बहुत ही बहुत शुभकामनाएं भैया बाबू लोगन। और हाँ, आजकल ये ड्रोन चलावे चोरी बहुत करत है, तो भैया बाबू लोगन बहुत सतर्क रहो, बहुत अच्छे से रहो भैया बाबू लोगन। सब केहू आपन आपन सब गहना गुरिया बचाए रहो जी के जौन लगे हुए। भैया बाबू लोगन, मिला जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक ले स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें और रामू कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहें भैया बाबू लोगन। हाँ भैया बाबू लोगन, पिछले 10 दिनों से थोड़ा वीडियो नहीं आ पा रहा था, किसी कारणवश नहीं आ पा रहा था भैया बाबू लोगन, तो अब वीडियो नियमित रूप से डेली आएगा। आप सभी चैनल का सब्सक्राइब करें और वीडियो का आनंद लें। भैया बाबू लोगन, मिला जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक ले स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें और रामू कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहें। धन्यवाद, thanks for watching, happy Dussehra.